मस्त मस्त किड्स का मस्त मस्त कार्टून। अरे दादा रे, ठंडी त एकदम चरम सीमा बा। ई जीव लइ ले बुढ़वन के, अगर ऐसे ठंडी रही तो, ई तो कमर तूर देती बाय। अरे दादा रे, दादा। भैया, बुढ़वे घर के सोना होत है। अगर आपका अपने सोना के बचा के रखे के बा, तो उनका बढ़िया से ढाँक तोप के तिजोरी में बंद कइके रखा। नहीं, ठंडी इतनी तेज बा, बिना उठाए ले जाए माने ना। का हो पहाड़ी, इतनी ठंडी होत बा, तू दाँत चियारे राम पियारे कच्छा बनियान में निकरि परा हा, का बात यह है? दिहाड़ी भा, कौनो बात ही नाहीं ना, लादत रहन गन्ना और जो लाद के फुर्सत पाएन तो एकदम थका माना रहन, भूख बहुत जोर लाग रही, अँखिया एकदम कलकलात रही। पहले दू थरिया बढ़िया से हुरन, तो हुर के जो फुर्सत पाएन तो तहार याद आई हमें। हम कहेन जाई बैठक हाजिरी लगाए, नहीं तो आज एब्सेंटी लाग जाए। एक ता चला आएन, बाकी ओस कौनो बात ही नाहीं, सब कुछ ठीक है। अब पहाड़ी भवा सब कुछ ठीक है तो ठीक है चाहिए, लेकिन अब आए हा त खड़ा ना रहा, आवा हाथ सेक ले, आवा, आवा, हुआँ ना खड़ा रहा, नहीं तो आए तो जरूर गा घरे से, लेकिन जावा ना। अब दिहाड़ी भवा हथवा तो हम सेकबे करब, काहे हमरे ठंडी बहुत जोर लाग बा। लेकिन ई बतावा तू, हम आए हैं तो जाब काहे ना? अरे यार पहाड़ी, मतलब एकदम तू उहै होइगा, हाँ, एकदम मतलब उहै होइगा तू, तुहैं अब का बताई हम। का बतउबा तू हमें? हाँ, हम तुहैं का बताई, का बताई हम तुहैं? तोहार दतवा त पचहा रहबे कीन, हमें लागत बा धीरे धीरे तोहार बुद्धियो पचही होइ जाती बा। देखा दिहाड़ी दादा, चाहे हमार बुद्धिया पचही होइ जाए, चाहे हमार अकिलिया पचही होइ जाए, चाहे हमार दिला पचहा होइ जाए, चाहे हमार किडनिया पचही होइ जाए, और दतवा हमार पचहा पहले से बाय, तुमसे ओसे कौनो मतलब बाय ना। तोहार ओके दूर दूर तक कौनो संबंध ना है ना। तू केवल इतना बतावा कि हम घरे से आए तो घरे जाब काहे ना? अरे यार पहाड़ी भैवा, तू घर से आया जरूर, लेकिन तुहैं रास्तवा मा या हियाँ जहाँ बैठा हा, ठंडिया कस के लाग जाए और मर जाबा तू, तो सीधा यमलोक जाबा, घरे जाबा? बतावा, तू ही बतावा। दिहाड़ी भैवा, अगर हम मर जाबे तो सीधा यमलोक जाबे, घरे काहे जाब? हाँ, तुहैं बतिया कहत ही पहाड़ी भैवा, उतनी दूर से खाए पी के आए हा तू, हाथ ना सेकता, खड़ा होइके बतियात हा, गर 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 कपतो हा, एक मारा कहेन खड़ा ना रहा, हाथ सेक लिया, नहीं तो मर जाबा ठंडी लाग जाए तो। ठंडी देखा था कितनी तेज होती बा, धई के हिलाए दे बा एकदम। एक एक बुढ़वा सारे खटिया ना छोड़ता, खटिया लइ ले आए ठंडी मा। दिहाड़ी भैया एकदम सही कहत हा तू, एक्को आना गलत ना कहत हा, एक्को आना एकदम सही कहत हा तू। और ठंडिया भाई इतनी तेज बा, धई के एकदम हिलाए दे बा। कलिया रतिया के भाई घरा गएन हम ओल्लेन और रजइया ओढ़े बुलाए गएन और रतिया में इतनी तेज ठंडी धई के टेली कि हमार देहिया धई के गार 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 गार, गुर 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 गुर, गट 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 करती बा। धई के पूरा खटियो हमार मच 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 हिलती बा। हमरे मलकिन दौड़त दौड़त आई, कहिन का होइगा, का होइगा? जो रजइया हमें ओढ़ाई, तब हमें शांति मिली थोड़ी। इतनी तेज ठंडी बा दादा, एकदम पूरा हिलाए देती बा, बहुत तेज ठंडी बा। तब यार पहाड़ी, जब तू कुल जनता है तो तुहैं हम का बताई? नहीं, नहीं दिहाड़ी बाबा, हम कुल ही ना जानते, हम कुछ है जानते, तुहैं कुछ बतावे के परे। बतावा पहाड़ी, का बताई तुहैं हम? अरे यह बतावा कि अबकी सत्र मा गाँव के जने खटिया लिहिन? अरे तीन चार जने हैं खटिया लिए वाले, मक्कू, सुकई, रंगई, बुधई, ज्यादा संख्या ना खटिया लिए वाले के। कहो दिहाड़ी भैवा, ये चार जने खटिया ले लिहिन, इनके सबका कुछ भवो नाय किहिन? बे यार पहाड़ी, खटिया लिए कोनो बड़ी बात बा? अरे यार दिहाड़ी, खटिया लिए बड़ी बात है ये यार, सबके करेज थोड़ा बा खटिया लिए का। अरे यार पहाड़ी, खटिया लिए कैसे बड़ी बात यार, और काहे ना मनई करेज खटिया लिए का? अरे यार पहाड़ी, आदमी खटिया पोल्लत है, आदमी खटिया छोट रहत है, ओके ऊ और छोट रहत है, ऊ खटिया कैसे ले ले? अगर खटिया ले ले, तब तो ई तो वह काम है कि जौने पतरी में खा, वही में छेद कर दिया।